का प्लस का is equal to का प्लस का, का होई और का होई? हाँ, 6 minus 10 is equal to 4। 4। Science. Science का स्पेलिंग क्या होता है? साइंस। साइंस। अच्छा। हाँ। साइंस में SINSY। Very good, very good. हाँ, बहुत बढ़िया पढ़ाई करत हो तू, हाँ? सुना, हम तोहरे साथ ना शादी ना करब। हैं? काहे का? अब हमार मर्जी। केहू आ भैया? के आ बे? हैं? यहाँ बकरी सुकरी बिकाऊ नहीं ना, दूसर घर जाके देखा। अरे, हम बनारस से आवत हई। बनारस से यहाँ आवा बकरी खरीदे? बकरी खरीदे नहीं आई। हाँ। हमार नाम राजेश्वर सिंह है। तो का करी? आप मंगल सिंह? हाँ, मंगल सिंह। अरे, हम तोहरे बहिनी के देखे खातिर आए ही। अच्छा। हाँ। हमरे बहिनी देखे आवा? हाँ। अच्छा। बनारस से आवा? कुर्ता उर्ता तो बहुत बढ़िया पहने है यार। अच्छा। कहाँ का सिलवाया है? एक बात बताई? हाँ। केहू बताया जिन। एका सिलवाई नहीं ना, एका बाजार से खरीदी है। रस्तों में खरीदे है का? हाँ? का हो? तोहका कैसे पता चला? बहुत होशियार लागत हमका। हाँ, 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 रस्तों में खरीदा है। का भा ना? शर्ट पहने रहे। अच्छा। शर्ट पीछे थोड़ा फटा रहा। अच्छा। हम सोचे कि भाई जात है लड़की देखे, हाँ। है ना, थोड़ा टिप टाप से चली, पैसा रहा जेबे में, खरीद ले। बहुत सही करे यार। हाँ, हाँ, हाँ। आई डंडो? डंडवा? कुकुर हगे खातिर ले रहे का कि रस्तों में मिले उले तो? अरे नाही भाई। अब हम राजसी ठाट बाट से बिलोंग करी थे ना। अच्छा। हमरे हाथ में ना तो लाठी रहत है, या तो तलवार रहत है, या तो बंदूक रहत है। अच्छा। तो ई अच्छा, समझ गया ना? बतावा। हाँ? तो ई जोन साज बाज पहने यहाँ, इहो खानदानी होए। भैया, सब राजसी ठाट बाट आई। अच्छा। जूता, धोती, कुर्ता, टोपी, सब राजसी ठाट बाटा, सब राजाओं की देन या सब। अच्छा। भैया, राजा महाराजा जैसे कपड़ा पहनते ना, हाँ, हाँ। वैसे हमारा कपड़ा है पूरा। हाँ, वैसे लागत है। हाँ। तो लड़की देखे आवा है? हाँ। पढ़े उढ़े यहाँ कुछ? का हो? सब तुहिन पूछ लेब्या, लड़किया का पूछे? अरे थोड़ा रहा द्या। रहा दी। तहार गाड़ी बहुत कुछ आगे चलती है। ओका विराम द्या थोड़ा। काम करा, जा तू अपने बहन के बुलावा। हमार दिला जोन है ना, बेताब है। अच्छा? हाँ। बेताब है? हाँ। ठीक है। पहले तो बहुत अच्छा चीज है यार। कैसे दिखाते ही? बहुत अच्छा लागत है एकदम यार। अच्छा लागत है ना? जल्दी जा, जल्दी जा। शांत रहा। अच्छा, एक काम करा, खटिया बैठ जा। ये टुटहिया खटियो पे? अरे भैया, ई टुटहिया ना बा। हाँ। ई सब हमार खानदानी है, हमरे किहाँ ये टुटहिए खटिया चलत है। अच्छा। जैसे तहार ई कुर्तवा, ई धोतिया, ई जुतवा, ई टोपिया खानदानी आय। हाँ, हाँ। वैसे हमरो खानदानी आय। ई टुटहिया खटिया, ई तहार खानदानी आय। हाँ, हम सब ऐसे रहित है। समझ गए, समझ गए। समझ गया ना? हाँ, हाँ, समझ गए। ठीक है ना? ठीक है, बैठ जाते। हाँ, बैठ जा, बैठ जा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बैठ जा, हम आवत है। सुना। हाँ। ये मोबाइल ले जा, भाई तहार आई। हाँ, हाँ। इहो टूटा है। इहो तहार खानदानी होए। अउ का? सब खानदानी है। हाँ, हाँ। ऐसे देखा जाए, देखा, सब समझ गए भाई, खानदानी है। समझ गए, समझ गए, समझ गए। ठीक है ना, बैठा रहा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बहना। टुटही खटिया, टुटहा मोबाइल, ये सब इनके सब पे खानदानी आई। ये भाई, कहाँ आइ गए हम? चला, आइ गया ही तब निपट ली। का नाम है आपका? हमार? राजेश्वर सिंह। अच्छा। और तोहार का नाम है? हमार नाम? हाँ। हमार नाम रचना सिंह है। रचना? वाह, रचना, लवली नेम। अच्छा, कै साल के बाटू? 23 साल का। 23 साल? हमका लागत है तू 15-16 साल के। लागत है, पर है नहीं। अच्छा। 23 साल हमार उम्र है। 23 साल के? गुड। हाँ, आपके यहाँ पैंट शर्ट नहीं मिलता क्या? ई ना, हमार सब राजसी ठाट बाट आई। ओ, राजसी ठाट बाट। Idiot nonsense. हमका तो एकदम अल्हड़ गंवार लागत है। You don't know about me? I have studied from London. I know very well how to speak English, how to write English, how to read English, and how to teach English. What you do mean? I mean to say, you don't have manner how to discuss to anybody. Like to first, you have to learn from your mom and dad. After you can speak to anyone. Otherwise, it's not possible for you. Understood? Understood. Okay. हम आपको जौन समझी ना, आप निकले ना, सॉरी। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हाँ। अच्छा, हाई स्कूल में कितना परसेंट लाए हैं? 70। 70। इंटर में? 75। 75। बीए फर्स्ट ईयर में? 60। 60। सेकंड ईयर में? 65। 65। थर्ड ईयर में 70 परसेंट? हाँ, जो हो। अच्छा। बहुत बढ़िया। पढ़े में ऑलराउंडर लागत है हमका तू। जौने समझा। का प्लस का is equal to? का प्लस का, का होई और का होई? हाँ। 6 minus 10 is equal to? 4। 4। Science. Science का स्पेलिंग क्या होता है? साइंस। साइंस। अच्छा। हाँ। साइंस में SIENCE। Very good, very good. हाँ। बहुत बढ़िया पढ़ाई करत हो तू, हाँ? सुना, हम तोहरे साथ ना शादी ना करब। हैं? काहे का? अब हमार मर्जी। कैसे ना करबे? कोनो जबरदस्ती है का भाई? नाहीं, जबरदस्ती तो नहीं है। हाँ। तो बियाह ना करबे? नाहीं, अब हम जाते हैं। अच्छा रुका, हमरे यहाँ जे बियाह करत नाहीं ना, मतलब नहकार के जात है, हाँ, हाँ। हमरे के यहाँ कुछ रिवाज है। अच्छा, अच्छा। ओका करा जात है, तब उनका भेजा जात है। तो रुका रहा, हम भैया के बुलावत है, ठीक है? एक काम करा, जल्दी भैया के बुलावा। बुला देते, परेशान ना हो। हमहू को थोड़ा हम लेट होते हैं। हाँ, और वो जो पूरा करवाए दी। हाँ, तो हमका बनारस जाए के है। हाँ, ठीक है, ठीक है। जल्दी करा, हाँ, जल्दी। हाँ, रुका। भैया, ए भैया, ती जा, चला जा, वो जाता है, शादी इनकार करता है। हाँ, जा, चला जा। रस्म रिवाज, जे शादी इनकार करत है, भैया हियाँ रस्म रिवाज चलत है। तो देख ली का रस्म रिवाज है। का सुनत ही हम? का भा? हमरे बहन से शादी न करबे का? तोहरे बहन से ना हम शादी ना करब हो। काहे का हो? भाई, तोहार बहनिया जोन है ना, ऑलराउंडर ही है। ऑलराउंडर? ये तो और बढ़िया बात है यार। हे भाई, हमार जिंदगी ना बर्बाद हुई है यार। सही में? हाँ। भले नहीं करा यार। हमार उसे जम्बे नहीं करते। अच्छा। हाँ। सही कहा। और का? भाई, ओकरे साथ ना केहू के न जमे। हाँ, सही कहा था तू। हाँ, हाँ। जाना भैया, हमरे के यहाँ एक रिवाज है। का हो? जैसे तू नहकार दे बियाह ना, तो ओका विदा करे खातिर एक गिफ्ट देत ही। गिफ्ट? हाँ, बहुत सेवा सत्कार करत ही। अच्छा? हाँ। तो लावा भाई गिफ्टिया। गिफ्टिया? हाँ, लावा यार। चला फिर, चली जाए। चले के पड़े? हौ का? हियाँ थोड़ी है। हाँ। गिफ्टिया हुई धरी है, बड़ी के गिफ्टिया है। बड़ी गिफ्टी है? हौ का? अरे यार, तब तो मजा आ जाए ना। बांध देब यही पिठिया पे, हाँ। आ लइके चला जाया बनारस। अरे, हमरे अम्मा बाबू गिफ्ट देख के ना, हाँ। गदगद हो जाइए। हाँ। हाँ? खुशी हो जइहें सब। चला भाई, जल्दी चला। चला, आवा। चला। हाँ, हाँ, चला, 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 चला। आवा। जाना भैया। हाँ। गिफ्टिया थोड़ के बड़ी क्या है? बड़ी क्या है ना? हाँ। हे भाई, थोड़ा जल्दी लौटा यार, हमका बनारस जाए के है, समझा करा। रुक जा, मंगावत ही। हाँ। देखा का है ना, हम अकेले ना दे पउबे। अच्छा। अपने बहनियों के बुला ली ना। अरे यार, तू का करे बुलावत हा भाई? ये सच्चा करा कोनो बात यार, यार। उठाए के जब धरबे पिठिया पे, हाँ। मनई लगिहे कि नहीं? ओका बुलाब जरूरी है। आउ का? अच्छा, गिफ्ट के सवाल है ना? हाँ। बुला, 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 बुला। अरे बहनिया। हाँ भैया। तनी हियाँ चली आ बिट्टी तो। आवत है। आवा, आवा। है ना? खड़ा हो जा। हाँ। खड़ा हो जा, आराम से। हाँ। उठा बिट्टी गिफ्टिया। ले। ये का हो? अरे बतावत ही ना, गिफ्टिया बांध दी तनी के, वहीं पे धर दी, आराम से चला जाया। अरे यार, तू हमका बांधा था का हो? अरे नहीं यार, तू का समझता है? ए भाई। का करता हो? जाने भैया। हाँ। कहे बांध दी, शरीरिया डगमगाए न जाता। अरे यार, इस पेड़म का करे बांधे हमका तू? गिफ्टिया दे खातिर। बहनिया। हाँ भैया। लाओ गिफ्टिया दे दिया इनका। अच्छा। ए भाई, हमका गिफ्ट कौन ले ले। ना ही बिना गिफ्ट लेहे तू का जाए न दी बात। अरे यार, कौन गिफ्ट है भैया? बांध के तू गिफ्ट देता हमका? हाँ। नहीं भैया। गिफ्ट लेबे? बियाह ना करिए। बियाह ना करबे? नहीं। हाँ। हम बियाह ना करबे। हमरे बहिन के साथे बियाह ना करबे तू? नहीं, हम बियाह ना करब। बहिन। हाँ। बतावा, इनके साथ का सुलूक कीन जाए, पहले बतावा। अच्छा, ई बतावा। हाँ। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए? छोड़ दिया जाए। अच्छा। अच्छा। बियाह ना करत रहे, हाँ? गिफ्ट लेबे? हाँ, दे भैया, नहीं, हमका गिफ्ट ना चाही। ना चाही? ना, ले लिया। लेक तो पड़े के पड़े आज। ले लिया। ले लिया तू आज। नहीं। ले लिया। बहिन। हाँ। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए। बोल, तेरे साथ क्या सलूक किया जाए। तेरे साथ क्या सलूक। लुंगी उतार दिया जाए, कुर्ता रख लिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बहना। हाँ। बहना। हाँ भैया। लुंगी उतार देते हैं इसकी। उतार दीजिए। याहू! याहू! या! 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 ए, खोल बे लुंगी। अरे बचाओ! खोल लुंगी। अरे! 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 अबे साला चड्ढा पहना है ये। ये तो साला बड़ा फ्रॉडी है। इज्जत हमार खतरे में है भैया, इज्जत हमार खतरे में है।